सुना ए राजा जी सुहाग वाली रतिया। वाह, टूट जाई खटिया, पलट जाई वाह, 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 वाह। महाराज की जय हो। जय हो, जय हो। कहो महाराज। कहो का बाटे? जी महाराज। हाँ महाराज। कहत ही आज मौसम बहुत सुहाना है। मौसम तो सुहाना है, बहुत बना मौसम है। हाँ, आज मौसम बढ़िया है। हाँ, आवा चला देखी। मंत्री जी। हाँ महाराज। यार हम सुनिन तू अपने मेहरारू से बहुत डेरात है। महाराज, हमही नाही। हाँ। ये दुनिया पे जितना आदमी है ना, सब अपने मेहरारू से डेरात हैं। का बात करता है यार? हाँ महाराज। तू आपे कमजोरी छुपावे बिना सारी दुनिया पे इल्जाम ना लगावा, ठीक है? महाराज, ई दुनिया की इतनी कड़वी सच्चाई या ना कि चाहे केहू मुँह से बोले और चाहे ना बोले, अपने मेहरारू से सब डेरात हैं। एका साबित कर सकत है? हाँ महाराज। अच्छा मंत्री। हाँ महाराज। कहत तो वह साबित कर देबे। हाँ। तुमका 10 दिन के समय देत ही, अगर साबित कर देहा तब तो ठीक है, नाही तो भेटुआ चौराहा पे खड़ा कराए के खाल खिंचवाए के भूसा भराए देब। ठीक है महाराज। भुलाया जिन अब। ठीक है, लेकिन जानता है? हाँ। सैर वैर करब बंद करा अब। हाँ। चला गाँव गाँव में डुग्गी पिटवावा। चला। जितना नौजवान हुए, हाँ, इनका सबका बुलवाए के इकट्ठा करा। हम एका साबित करके दिखाउब तूका। चला ठीक है, सब हम इकट्ठा हुआ। चला। मंत्री। हाँ महाराज। जौन कहे रहे याद है? हाँ महाराज, याद है। डुग्गी वाले के बुलाए के, हाँ। जनता में डुग्गी पिटवाए के, हाँ। जनता के सामने ओका साबित करा। ठीक है? ठीक है महाराज। हाँ ठीक है, चला। तो ठीक है, हम जाते ही फिर। ठीक है, जा। ठीक है, ठीक है महाराज। याद रहे, 10 दिन के समय है। ठीक है महाराज। हाँ ठीक है, जा। ठीक है। जा, जा। कहो माली भैया। हाँ। कैसे यहाँ अकेले खड़ा है? यही बरसे लागे खड़ा होइ गए। अच्छा, पानी बरसत रहा ना? हाँ। चला ठीक है। का तो यार नहीं यार, महाराज के यहाँ चले के रहा ना। का हुआ है? आज महाराज के यहाँ यार बहुत बड़ा मुकाबला है। केथा का है? अरे यार, बहुत बड़ा मुकाबला है यार, डुग्गी पीटे के है यार। गाँव गाँव चल के डुग्गी पीट देते हैं यार, तो वही सब हाजिर होइ जाए बस। अच्छा। हमारा बहुत जान खतरे में है। खतरा में है? हाँ। चला ठीक है। तो चला गौना गौना डुग्गिया पीट दिया, तो ओकरे बाद फिर सभा बुलाई जाए। भा 10 दिन के मौका मिला बा हमका, नहीं तो 500 रुपया लागे। हाँ? 500 रुपया लागे। अरे तू हुआँ चाहे 1000 रुपया ले ला, कौनो मतलब ना है, महाराज है ना, सोना चांदी तुका तौल देइहैं, रुपया ना चलते। तो ठीक है। हाँ। चला। चला, आवा चला। सुनो, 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 गाँव वालों, सुनो, सुनो, आज की ताजी खबर, आज की ताजी खबर, ताजी खबर, ताजी खबर, ताजी खबर। मंत्री घर से निकाले जा रहे हैं, ताजी खबर, ताजी खबर। चलो, चलो मंत्री। सुना, हाँ। हम ना निकाला जाते, इनका सबका लेके चला हुआँ पहले। हुआँ चली? हाँ, हुआँ मुकाबला है, हुआँ सभा बुलाई गया है और सभा में सब जने इकट्ठा हुआ, हुआँ जे जीते। हाँ, दंगल में। दंगल में जे जीते, हाँ। वो समझ ला पुरस्कार के हकदार माना जाए। सभा में हुआँ 5 दिन के मौका मिला है हमका, बता देते हैं हम। हाँ। हाँ। तो हमारा पुरस्कार न मिले का? तुमका पुरस्कार दिया जाएगा महाराज, पुरस्कार दिया जाएगा वहाँ पे। चलो, हाँ, चलो, सब लोग वहाँ हाजिर हो जाओ। सुना ए राजा जी सुहाग वाली रतिया। वाह, टूट जाए खटिया, पलट जाई वाह, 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 वाह। महाराज की जय हो। जय हो, जय हो। महाराज। हाँ। जितना प्रजा है सब बाहर आ चुका है। काहे बिना हो मंत्री? अरे जौन तुमका कहे ना रहे, बीबी से कौन नहीं डरता है? अबे तो सातै रोज भा। हाँ, तो हम सातै दिन में सबका इकट्ठा कइ ले ही। ठीक है फिर। तो कहत ही उनका सबका अंदर आवे की इजाजत चाही। इजाजत है, लावा जाए। उनका सबका बुलवा ली। हाँ, सब हम बुलावा। सब हम? हाँ, बुलावा। तो ठीक है, सुनो भैया सुनो, सब लोग अंदर आइ जा, सब जने अंदर आइ जा और अलग अलग बढ़िया से अपन अपन जगह पे बैठ जा। महाराज की जय होय। जय हो। मंत्री। हाँ महाराज। सारी प्रजा आइ गया है। हाँ महाराज, आइ तो गया है। आपे बात याद यह है? हाँ, हमका याद आया आपन बात। तो फिर ठीक है। एक एक आदमी बोलाई फिर। बुलावा, आगे कार्यक्रम बढ़ावा फिर। ठीक महाराज। चला खड़ा हुआ हो। तू मेहरारू डेरात है? हाँ। ले, ले एक ठी आलू, चल के हुआँ बैठा, वह कहती बैठा, चला बैठा। तू खड़ा हुआ हो। मेहरारू से डेरात है? हाँ। चला, एक आलू ले, वह कहती बैठा, लाइन से। तो बुढ़वा आई है का हो? बुढ़वा ना भाई हम। कहो का बाटे? अरे महाराज, गलती होइ गई। हाँ, महाराज। तू अपने मेहरारू डेरात है? हाँ। ले, आलू पकड़ा, चल के हुआँ बैठा। अपने मेहरारू डेरात है? हाँ। ले आलू, चल के पकड़ा, बैठा। मेहरारू से अपने डेरात है? ले आलू पकड़ा, चल के बैठा। कहो मंत्री जी। हाँ महाराज। अपने प्रजा मा हाँ। ऐसा एको बहादुर नाहीं ना कि जे न डेरात होए हो। सब अपने मेहरारू से इतना डेरात है, भींच बिलार भा है। अरे तू तो सही कहत रहे महाराज, आज हम साबित करके दिखाउब। ठीक है, अबे तो आधी जनता बाकी है। अरे तो अब देखा जाए। खाली होइ गया है कि? अब देखा जाए, अबे बाकी है। चला, उनहू सबका देख लेत ही। देखा। हाँ, अब हो। मेहरारू डेरात अपने? अरे यार। महाराज, सारी जनता खाली होइ चुकी है। हाँ मंत्री जी, हम कहत ही। अब तुहू मान ल्या कि बीबी से डेरात है सब। अबे हम न मानब मंत्री जी। काहे का? अबे हमार बहादुर सिपाही देखत हा? हाँ। अबे इनसे पूछब, ये सब बहुत बहादुर हैं। चला ठीक है, इनहू से पूछ लेत ही हम। सिपाही। हाँ। आगे आवा तो। मंत्री जी कुछ सवाल पूछत हैं। का बा मंत्री? हम ई कहत ही। का कहत है? मेहरारू डेरात है? नाहीं। मेहरारू से का डेराई का? मेहरारू तो पैर के जूती है, जूती। उनके का हिम्मत हमरे सामने बोले का? चला, केहू तो हमरे प्रजा में निकला, जे ना डेरात है। मंत्री जी। हाँ महाराज। ये वीर पुरुष का हाँ। साइकिल इनाम दिया जाए। ठीक है? महाराज, ठीक है। आपे बात याद है ना? हाँ, याद है। और सेना बुलाई जाए कि बस? नाही, अबे बुलावा जाए कि? चला ठीक है, वीर पुरुष का हाँ। साइकिल इनाम दिया जाए। आगे ये वाले सेना के बुलावा तो। ठीक है महाराज, पहले इनका साइकिलिया दे दी तो। पहले इनका बुलावा तो। पहले साइकिलिया दे दिया जाए, का करिए यहाँ रुक के? ठीक है, लावा साइकिल लावा, पहले द्या। का मंत्री? हाँ महाराज। कहाँ बा साइकिलिया? साइकिलिया लाए ले ही। कहाँ बा? हमका त नाय देखात। या बा साइकिलिया। ठीक है, दिया जाए। ले भैया, साइकिलिया दे दिया। अरे, इस तरह। मंत्री जी। हाँ? गजोधर का बुलावा। कहाँ गए गजोधर? भाग गए का डेराई के यार? नाही मालिक, बैठा ही पिछुआ हम। ए, पिछुआ। आवा यार, वीर सिपाही है यार, प्रजा का है। मंत्री जी पूछा। तो मेहरारू से डेरात है? बहुत डेराइत है। ले पकड़ा आलू, चल के बैठा उठाई। हमरे सेनो में डरपोक। चला, अब एक्के जने बचा है। आवा हो। आवा। लागत है नहु है डेराने का। मेहरारू डेरात है? हाँ, डेराई। ए, नहु डेरात है। अरे महाराज। बैठा। ओ मंत्री जी। हाँ महाराज। अपने जनता मा, प्रजा मा, सेना मा, हाँ। राज दरबार मा, हाँ। जितना जने हैं सब मेहरारू डेरात हैं। एक आदमी और आवत है, देखा एका। ये तो हमार गुप्त रोग है। हाँ? गुप्तचर है, गुप्तचर मंत्री जी। जय हो, जय हो। कैसे बहुत लेट पहुँचे हैं फिर? कहो, कहाँ रहा? दरअसल बात ई रहिस ना। कि मेहरारू गोर मिलत रहे। ये तो साफे डेरात है मंत्री जी। ले, पकड़ा आलू, चल के बैठा, बैठा। मंत्री जी। हाँ? अपने खिया एक ठी है जो ना डेरात, ये कहाँ से आई गए यार? जी नहीं डेरात रहो, नहीं आया है। महाराज। हाँ मंत्री जी। नाम ले शैतान हाजिर। का भा भैया? दरअसल बात यह है, हाँ। हमार मेहरारू कहिस, हमका साइकिल ना है, हमका अपाची चाहिए। अपाची चाहिए? हाँ। ऐसा करा, साइकिल लेके वो खड़ी करके बताई। अपाची हमका चाहिए। साइकिलिया खड़ी करबे? नहीं, अपाची हमका चाहिए। साइकिल खड़ी करा, हमू पहले बताई हम। अच्छा। हाँ। एक आपन ले, हमका अपाची चाबी दे। अपाची अपाची नहीं, ले आलू पकड़ा और जा घरे। एक हम ना ले, अपाची चाबी दे, हमका हमार मेहरारू बुलाया, हमका ओके ले जाके चौराहा मोमोज खवा खा रही, हमका अपाची चाबी दे। ले आलू पकड़ा और निकल ले घरे, जा, जा। अपाची चाबी देवा दा। जा। आखिर ई बताओ मंत्री जी। हाँ महाराज। ई माजरा का है? माजरा ई है। हाँ। कि इनके जौन मेहरारू है, हाँ। इतनी खूबसूरत है ना, अप्सरा है। एकदम अप्सरा। तो तू कैसे देख्या? अरे हम आवत जात देखत रहित है, तो अच्छा। ओका जी देख लेत ना, केहू कौनो काम का मना नहीं कर पावत। अच्छा। हाँ। मंत्री जी। हाँ महाराज। एक बात कही? कहा। इतनी खूबसूरत औरत का हाँ। एक बार हमहू देखा चाहित मंत्री जी, कुछ इंतजाम हो सकत है? जहाँपनाह। हाँ मंत्री जी। ई कौनो बड़ी मुश्किल की बात ना है। हाँ। ई बात तो हम कल तुमका मुलाकात करवा दी। चला ठीक है, लेकिन एक बात और है। का महाराज? एक बात ध्यान में रहे। हाँ। कि बेगम साहिबा के हमरे हाँ। कानो कान खबर न लागे के चाही। कानो कान खबर ना लागे के चाही? हाँ मंत्री जी, वो कैसे भी जान न पावे। एकरे मतलब तुहू अपने मेहरारू से डेरात है। ले आलू पकड़ा और बैठ जा, तुहिन अकेल बचा रहा हा, तुहू जाके बैठ जा। मंत्री जी। हाँ महाराज। फिर तो सिंहासन छोड़े के पड़े। अब चाहे सिंहासन छोड़ा और चाहे मेहरारू छोड़ा। नहीं मंत्री जी, मेहरारू नहीं, सिंहासन छोड़ देत ही। हाँ, तो सिंहासन छोड़ा अब और चला। अब मान लेहा कि मेहरारू से सब डेरात हैं। मान लिहिन मंत्री जी। हाँ, अब इस सिंहासन पे केहू दूसरे बैठे।